कउन है साइकिलिया रोडवा पर खड़ी कइ देहे है? 8 फीट के रोड में 4 फीट रोड बची है। कउन है साइकिलिया रोडवा पर खड़ी कइ देहे है? 8 फीट के रोड में 4 फीट रोड बची है। साली कुछ। कहाँ जाता हो? अरे यार, साइकिलिया पंचर बनावे जाते हैं। जब देखा तो यार, साइकिलिया पंचर ही रहा था। गदेलवन सारे हरदम पंचर कर रहा था, का बताई। तो इनका सदिया फिट भई नहीं। ओके यार। ओका यार, का कहा थी यार? के का यार? अरे यार, कटवा। टाँका यार। हाँ यार, टाँका भिड़ गया बात। हो गया। हाँ। देखवारी उखवारी होई नहीं। हाँ, देखवारी होई नहीं। ए यार, तोसे यार कुछ बात करे के रहा यार, तैं का चलबे? बात करे के रहा? हम चलबे, बहुत इंपॉर्टेंट है। रुका, साइकिल खड़ी कर देता। हाँ, खड़ी कर। हाँ यार, का बात करे के रहा? जौन या जौन गौना जौन चोरिया नहीं भई नहीं रहे ना, हाँ। फलनवा पकड़ा गा बा। फलनवा? का यार, चोरिया तो हम करे रहे। तोहरे ऊपर पहले से हमका डाउट रहा है। अच्छा यार, वो तो हरदम चोरी करता नहीं, बार लगत पकड़ा गा। ए, अपने मेहरारू से बोला थी। अब हम का जानू, नहीं जाना। का बोल रहा है? हाँ यार, बोले थी तो। बोला था, कई दिन रिचार्ज कराया? एको दिन नहीं रिचार्ज डला। वही डलावत है? हाँ। अच्छा, तोरे मेहरारू बहिन वहिन यहाँ है? अब का नहीं यार, पूछे के परी वसी। पूछे के परी, चल। यार, हमरो सेटिंग करा देता यार। सेटिंग का कराए दी यार तोहार? देखा था, पूरी जवानी बीती जाती है। ई जवानी है तो? तब? ए, मोछा नहीं यार, जवानी कहत बा। मोछा नहीं यार, बिना मोछे के शादी कहाँ हो? जब तक मोछा ना, तब तक शादी नहीं होता है। कउन है साइकिलिया रोडवा पर खड़ी कइ देहे है? 8 फीट के रोड में 4 फीट रोड बची है। साली कुछ। का यार, हमार साइकिलिया के तोड़ता है? कौनो ना होई है यार। आवा यार, हमार साइकिल ऐसे ऐसे। चला। का यार, ए, रुका, रुका, साइकिल तहीं गिराए ना? हम नहीं गिराए यार। तो क्या गिराए थे? अपने आप गिर गई। अपने आप कैसे गिर जाए? गिर गई यार। ऐसे कैसे जमीनिया में हेरान है ना, जो जेथे खड़ी हो तो का कहा दिनो का? का कहा दिनो का? वही खड़ी हो तो जमीनिया में हेरान धंस गई। देखी क्या गवन है, तुहिन गिराया। अरे यार, जब कहा थे आवत जात जमीनिया में धंस गई तो आ साइकिलिया है। नेता ना बना, नेता भाई, मार और दे। ए, ज्यादा ऊंची आवाज में ना बात कर, तोहरे गाँव में आए, ज्यादा ना बोले। ए, सारे सोई गया तानी से। का भा, तू काहे ज्यादा टिर्राता है? साइकिल गिरा तू ना। वो अपने आप गिर गया, हम भाड़ा नहीं भरा गिराए। भाड़ा भरा होगा। कौन भाड़ा यार? पंचर हो गई, का बनाओ पंचर। ओमे टाँका कहाँ लागी भाई? बनवाओ पंचर, कुल नहीं जाने था। तू नहान ओकरे कहते हैं कि हमरे कहते साइकिल पकड़ के धरे यार। काहे यार, हमार साइकिलिया गिराता, हाँ? गिराता। अब साइकिल सीधा साधा करके उतर के नहीं जा सकता का? रोड बनी है, चढ़ के आ बिना कि तोका उतर के आई। चढ़ के ताई उतर लेता, ताई वो कुछ हो जात का? अब भाई मार साइकिलिया चूरा हो जाई। ए, मार के देखा, मार के देखा। ए भाई मार चूर हो गई साइकिल की। ए, ज्यादा टिर्राबो ना करे। ए, गड़ही के में गा, ज्यादा ना बोलिया। अरे, गड़ही में का बे? बहु मारा को भाई, गड़ही में का कहबे था। तू हमरे दोस्त के ज्यादा उल्टा सीधा ना बोल, हमारे दोस्त का उल्टा सीधा बोलते हैं, हाँ? क्या बोला? असला मेघा का क्या है? असलहा मेघा है ही नहीं। मेघा नहीं है, भोका है। हमें कितनी गुरु के दिबे, अब मारा साले तू हो फिर। हमार साइकिल के तू काटे रहता है। हम काटे रहा, तोहरे के तू बोलत बाटे। अच्छा, बोला। आ, तू भाई, तोहार टोपी उतर जाई भी। हाँ। कैसे उतर जाई टोपी? हाँ, ऐसे। उतार ले भाई, भाई, मारा साले, ये दे टोपी। बहु मारा पे। ना दे टोपी। का कह लेबे? अब भाई उतर जाओ हम ना। तो हम भाग लेबे। मार साइकिल लेके उठा के ले जाब। सुना, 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 कैसे तू कैसे उतरबे? दुनो टांग हकी हकी बात कैसे उतरबे तू? ऐसे उतराब। तो ऐसे हम फिर भाग लेब ना हम। भागा फिर। तो ना भागा अब ना। भाई ने कहा साइकिल मार चूर हो जाए जो रास्ता में खड़ी कइ देत है बार बार। इही चोर हो जाए ना, वो जल्दी खड़ी के क्या होगा? खड़ी करेगा, मार देवे एक लात और टूट जाए फिर कहा साइकिल से। तू काला खाता घूरा था हमका। एक बार यार तू कह दे बस इनका हम धोई दी, धोई दे। मगर हम साबुन के पैसा ना दे। अरे मटिया में धोबे इनका, मटिया में हम लुथार लुथार के। धोवा ना। ऐसे धोई देबे हमका। अरे ज्यादा ना बोले। ज्यादा ना बोले। ज्यादा ना बोले। ज्यादा ना बोले। कहाँ लड़ाई का करता है, कहाँ? साइकिल कहाँ गिरा दे? साइकिल गंदी बात नहीं। साइकिल गिरा दे, लड़ाई झगड़ा करबे तो बहुत मारा जाबे भाई। इनका भाई मार के भूसा कर दे भाई। भूसा करबे तो हाथ टूट जाई गोड़। फिर कहती हाथ। हम क्यों कहती नहीं? तो तू के हट्या? हम तोहार बाप ही। बाप बने कोशिश न करे बे। नटकई उटकई लागत है। नहीं भाई, मैं मारे लाठिन के सन कइ देब भाई तोका सबे का। ई सार हमार साइकिल पटक दे। ये सड़क पे खड़ी करे हैं। सड़क पे काहे खड़ी करे? नहीं, नहीं, सुना, सुना। काहे खड़ी करे है बे? खड़ी करे रहे तई के ऊ। हाँ, रोड आई ना। पंचर कर दे, पंचर साइकिल। पंचर कर दे। काहे पंचर कर दिया? बताओ। हाँ? बताओ, काहे पंचर करे? रोड पे खड़ी करे यार, पंचर ना करब, का करब? पूरा बीचों बीच रोड, 8 फीट का रोड, 4 फीट बचाए हम। झगड़ा लड़ाई करबे, मारे लाठिन के सन कइ देबे सब जने का। तू ज्यादा ना तो सन कइ देब फिर। अबहिने चार लाठी पउब्या। चार, दो ठो कम कइ द्या। हाँ, चार लाठी बहिने गिरी घस घसा। गाड़ी दो ठो कम कइ दे ना। दो ठो काहे कइ दी? ऐसे में तीन ठो कम कर दे फिर। हाँ, नहीं, चार लाठी परी। ऐसे में चारों कम कइ द्या। चारों ना कम हुई। ऐसे में जीरो कर दे। लड़ाई झगड़ा करने से क्या फायदा होता है? हाँ? कौन सहूर से, सहूर से रहो। लड़ाई फायदा कुछ नहीं होता, बस यहाँ प्लास्टिक हुआ, कैसे मारे का? कैसे मारे का? हम बताई मारे का? हाँ। हाँ। चला, अब दो दो लाठी ले। अरे, अरे, नहीं, अरे, नहीं।